अब की जे कहि दिया, जेकरे मुँहमा मूत मारे सारेन कहिया। लड़िका बना है सार, मुँहमा कुल्ला छोड़े है, चाहे जैसे कहि के चला जाए। फटले जाब हम छोड़ दिया। जवन तमाचा मारब सार लोग मरी जाई। अरे भाई, कहाँ जात हो बहसत यार? अरे यार, काव ना बहसी यार। का भाई? हेते तेते लड़के सारे इतना हरामी है। हाँ। बताओ, गए ना चाय पिए चौराहवा पे। हाँ। आवा सार कहते हैं निर्बंस हवा। निर्बंस हवा कह के भाग गवा सार। कवन सार कही रहा? हेतत बड़ा है लड़का यार। चौदबैधा होई हरामी साला। परसों गए बजरिया में। हाँ। हो भैंसी बात हुआ रहा, निर्बंस है बास खोद के बैठ गए भाई। और हम है सुनामे सारे, हम उठ के भाग गए। और हम तो परेशान हो गए, हमने कहा था जाए कहूँ जहर वहर खाई ली भाई, असल मर जाए। दुनिया होए बिलान दास। हाँ। दुनिया में एक से एक दोगला है। हरामी सारे। हाँ। हाँ, होका खती कौनो, जैसे तू चिढ़ो का फायदा है? चिढ़ोड़ होना। अरे तकलीफ होत है भाई, अब जैसे हम वैसे कहबो तो तकलीफ नाहीं हुई। सही बात है, मगर जैसे है कई उपाय है हमरे पास। अरे एकर कहाँ उपाय है, जब लड़की शादी ब्याह ना भे तो रनुआ ऊपर से निर्बंसिया। अरे भैया, शादी ब्याह तोहार नाई भय है, तुहे दुनिया निर्बंसिया निर्बंसिया कहत है, ठीक? हाँ। तो होके उपाय है मेरे पास। कवन उपाय है? अरे एक ठो है जुगाड़। अच्छा। तुहे दुनिया में कोई नाई कही। हाँ। हाँ, अगर कोई कह दी तो बिगाड़ू का जूता से मारे। आओ बताओ, ही लागी। हाँ, यह लागे ना बताइबे। हाँ। हमरे घरे आओ और फुर्सत में तुहन समझाई दी। चलो ठीक है। हाँ। लेकिन जब पिल्लऊ मिल गए ना, तो जवन जूता मारो, चाहे जेकर लड़का हुई, सारो निर्बंस हो जाए, जेकर लड़का। नौवा नाहीं जानत हो? नाहीं जानी था यार। मिले सारे को मुँह मूत मारी हम। नाहीं जानी, नहीं तो बताई दी हम। ठीक है, तब आओ मेरे घरे। ठीक है। भाई, का हाल? बहुत बढ़िया है भैया। और अच्छा। का हाल चाल? आओ, का बताई, हम तो साला परेशान है ना, पर ये रस्तों मारो न, एक लड़का फिर निर्बंस कह के भाग गवा। कवन सार रहा? अब की नाहीं चिन्ह पायो? कहाँ चिन्ह पाए, लड़कवन का नाहीं जान मिलत के लड़के हुए ना, कुछ छोटवार छोटवार रहते, वही कुल कैसे जान गए हो? असल बात कहत कहत तू इलाका में हो गयो फेमस। हाँ। हाँ, सब जाने लागे, लड़के, बूढ़, जवान, सब, कि जैसे निर्बंसी, काना, कोढ़ी, हिनके ऐसे चर्चा होइ जात है दूर दूर तक। हाँ। हाँ। अरे सब जान जात है बाबू, तो वैसे तू जान, सभ्भे जान के तो। बिगाड़ू भाई, बहुत गलत हमरे साथे हुआ था। हाँ। अब वो है आए रहे वादे मिले रहा तब कि जैसे कौनो आइडिया बताइबो। आइडिया है हमरे पास। हाँ। कोई नहीं कही तुहे इलाका में। अच्छा, अच्छा। अगर कोई कह दी, हाँ, तो मोछ बनवा दे बिलान दास। हाँ। हाँ। अरे तो बताओ, का यही पाए हम आए ना? इब कहित है कि तोहरे नात बात तो होबे करी है। हाँ, वो तो है ही है नात बात। मौसिया, मामा, फुफ्फा, हाँ, सब हैं। है। वही के चार पांच लड़के हैं। हाँ। तो वही में एक ठो गोद ले लियो। अरे मजाक करत हो, गोद के होती? एक चक्कर कह के देखिया ना हम। कैसे कह रहा? अरे हुए हमरे मौसिया के लड़का हुए। हाँ। हाँ, तो उनके लड़के। हाँ। कहे ना, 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 हम पैदा किए ना, हम ना आए। हाँ। तब? है तना बड़ा दोगला है। बहुत दोगला है, बहुत बड़ा, का बताई। वो कुल ना बताओ भाई, मजाक ना करो, जैसे कोनो दूसरा आइडिया ना आए। है। हाँ। कौन चीज? अगर कहूँ दुनिया में जुगाड़ ना हुए, हाँ, तो अब तोहरे ऊपर हमें आवत है दया। हाँ। हाँ। और हमरे हैं दो लड़के, और गबरा का तू ले लियो, और पोका का हम ले ली। बस फिर हम यही पाए ना आवत रहे ना कि जकरे घरे जाओ, जे मजाके वाले मिल जाते। अरे बाबू, विश्वास करो। ऐसे बहुत जने कहीं चलो मेहरारू ले आई, तब मजाक किहिन। ऐसे ऐसे तमाम जने भैया हमें यूज कर चुके हैं। का हमरे ऊपर ना तुम्हें विश्वास है? नहीं। स्टाम्प ले आओ। अच्छा। लिखा पढ़ी के साथ तुम्हें हम देब लड़का। कै लड़के हैं हो? हमरे दुई। अच्छा, एक ठो गोबर के तो जानित है। तो गोबरा है, पोकया है बड़का, गोबरा छोट है। अच्छा। हाँ, और हमरे दोनों परानी दयालु हैं। तो कौने लड़कवा कहे देबो हम? गोबरा के देबे, छोटकने का। अच्छा, अच्छा। हाँ। वो तो एक बार देख लेबे अपने हिसाब से। अब पोकया होई के कमाए लायक, तो हाँ। पोकया हमरे लगा रही, हमेशा हमारे रही। और गोबरा का तो ले जाओ। ले जाबे। हाँ। चलो ठीक है, बहुत नीक बात बतायो। हाँ। विश्वास करी थे, लेकिन ये सुनाई ले जाब हम। हाँ। अब जाई तो पंच प्रधान से मिलब। तू जवाना ले आओ। हाँ। हाँ, पंच प्रधान, डीएम, एसडीएम, जेका जो कहे जेका ले आओ। हम बिल्कुल जीव से दी थे लड़का अपन। तब ठीक है, ठीक हाँ। है, तब ये चाह रहे हैं। अरे हो जाई तो भाई बुढ़ापा के सहारा हो जाई ना। बिल्कुल। तब। और तोहरे पास 40-50 बीघा खेती है, का करबो भाई? है, वो तो है ही है। हाँ। तब। निश्चिंत रहो बिलान दास। ठीक है, एकदम निश्चिंत हन, हम हाँ, जाइत है। जाओ। हम जाइत है, ठीक है, ठीक। आपके काम तुरंत होई, आखिर प्रधान हमें कित के लिए बनायो रहा? दिन रात के लिए ना। तो आपके काम जब ना होई तो हमरे मुँह पर तो जूता मार दिहो। बस तू निश्चिंत रहो, तोहरेन काम में लगा बाटन काका। प्रधान जी नमस्कार। अच्छा काका रुको, 2 मिनट बाद फोन मिलाइत बाटे हम। नमस्कार भैया, का हाल है? बहुत बढ़िया, अपने बताओ। हमार हाल चाल तो ठीक है, का कैसे इसी? अरे कुछ काम रहा तो। बताओ, कौन काम है भैया? अच्छा प्रधान जी, जैसे जनते हो कि हमरे लड़के बच्चे ना आए हैं। वो तो शुरुए से तू निर्वंश हो। अब फिर वही निर्वंश वाली बात कह दी। जैसे जेकरे लड़के ना रहते उनका निर्वंशे कहते, पर बुरा ना मानो बाबू। तो ऐसा ना कहा करो प्रधान। जैसे मान लो कि तोहरे लड़के ना आए हैं, चलो हाँ। हाँ। हाँ, तो? तो एक जने हमें सलाह दिहिन हा। अच्छा। कि जैसे उनके दुइ लड़के हैं, तो कह रहे गोद ले लियो। तो हम कहेन जाई चक्कर जौन है प्रधान से समझ ली, और हमरे विचार में आवा है कि जैसे हम गोद ले ली। लड़का बहुत मातबर है। हाँ, हाँ। और चलो हमरे साथ थोड़ा फुफ्फा को बुलाए हैं ना, और सबका बुलाए हैं। हाँ। अब तोहरे सबके रहत मा जैसे गोदनामा होइ जाए ऑनलाइन मोबाइल मा, हाँ, हाँ। कि बाद मा जैसे कौनो दिक्कत ना होए। जैसे सबूत रहा है हमरे पास, हाँ। कि तू सबके सामने कहे रहे हो, बाद मा ई ना रहा है कि 6 महीना रहा है, फिर लड़का का बुलाए लिए। हाँ, हाँ, हाँ। तो ये कुल दिक्कत ना होए। हाँ, जैसे वो हमेशा के लिए होइ जाए हमारा लड़का। तो चलो, एमा नेक काम मा देरी किस बात के भाई? तो प्रधान जी, यही लागे चलो। तो चलो, यही लागे चलो। आओ। गोबरा। हाँ, बप्पा। अबहीं तो खाने ना आई रे। वह तो देखित है। हाँ, बहुत लेट कर दिहिन भाई। जय राम बाबू। जय राम बाबू, जय राम, जय राम। प्रधान, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और का हाल है भैया? इन्हें नहीं पहचानन हम। फुफ्फा हुआ ही हमारे। अच्छा, अच्छा। ए प्रधान जी, खड़ा हो, बैठो, बैठो, बैठो। अरे, फुफ्फा बैठ जाओ प्रधान जी। ये क्या हुए हो? अरे, पटीदार। अच्छा। बाबू, जैसे मेरे गरीब दुखियान तो कुर्सी उर्सी तो ना। अरे, कुर्सी कौन बात है? कहो तो भुइयां बैठ जाओ बाबू। आपन घर हुए हो। हाँ? हमरे इतना गरीब हन बाबू कि दुई लड़का हम पैदा कई के पछताइत है। अच्छा। हाँ। अकवा लड़कवा कहाँ? एकौ पका गए मामा खिया। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ। का करी? नाई खाना पानी व्यवस्था हो पावत है। सही बात। तब ठू कहे तो नन्हे रहता है। सही बात। हाँ। अरे, इतना गरीब हो बाबू। गरीब बहुत हन बाबू। गरीब भी हम काफी दिन से जानी थे। अच्छा, अच्छा। हाँ, अटत ना है। दुल्हन हमरे धोती पहले थी, साया रहता ना है नीचे का। इतना गरीब है, समझ लो। बहुत गरीब, बहुत हद से ज्यादा गरीब हो बाबू। का करी? ब्लाउज ना अंगोछा लपेटे रहा था। लड़कवा, लड़कवा तो यही हुए ना। पकाया है। पकाया ना, गोबरे कहा गोबरा, गोबरा, गोबरा। पकाया तो हुआ गए मामा के यहाँ, हाँ। तो लड़कवा तो ठीक ठाक हो। अब प्रधान जी है बताया ना, यही का गोदनामा लिए है। तो बाबू देखो, ऐसा है। कैसा है? कि जैसे कौने हिसाब से इनके खिया भेजत बाटो? हम जैसे दिल से अपने लड़का का एक दान के रूप में हम बिलानदास का दीत है। हाँ, ई बात पॉइंट वाला। देखो पटीदार, तू कहा रहे हो कि बात जाबो, इनसे कहें तो पटीदार कहें बात जाबो ना लेके आओ। अरे, इतना तो हम सुना है कि बिगाड़ू भाई अपने जबान का पक्का आदमी है। हाँ, भाई, तो आजकल कई जन के हम देखा है, तबे तो बताए। नहीं, नहीं, हमें आज हमार 40 साल के उम्र होइ गए। हाँ। और 40 साल प्लस हमार दुल्हन हुई, हमरे दोनों जने कोई जबान आज तक नाई काटे। अब बिगाड़ू ही हो तो होते। पटीदार, पटीदार सोचे थे कि धना हम पाई जाब कहे हुआ था बाद में यहाँ? पटीदार हुआ के कहे हैं? हाँ, तो हुआ तो ना है, जैसे निर्बंस हन तो यहो तो सोच सकते कि मर जाए तो धना पाई जाब। धना पाई जाब। कबो ना सोचे नहीं यार। अब हम बाबू गरीब हन, गरीबे रहा। हम में धन दौलत के ना लालच है कोई के। कितना दिन से तहार इनके बैठा था वो कुल? हाँ। वका कुल ना, हमें लड़कवा चाही, लड़कवा। अब जैसे बिलानदास का दुनिया ताना मार रहा कि निर्बंसी हुआ, निर्बंसी हुआ, तो हम कहन हमरे पास दुई ठू हैं तो एक ठू ले जाए। नहीं, सही है। हाँ। भैया बिगाड़ो, तोहका दिल से हाथ जोड़ के प्रणाम करित है हम कि कम से कम तहार दिल इतना बड़ा कम से कम भवा तो। तब? अरे हमार दिल दरिया गांड समुंदर है। अच्छा ये बताओ कि वो अपन खून केहू का सौंप दी हो? नहीं, क्यों नहीं? लेकिन बिगाड़ू में हिम्मत है ना? हिम्मत है, सही है प्रधान जी। अरे हम जिंदगी भर एहसान मानब। तब? हाँ, तब हमें का कही है, बप्पा कही है कि डैडी? हम डैड कहा तो है। डैड? हाँ। वो ठीक है डैड। अब तू चाहे डैड कहो, चाहे पापा कहो, चाहे बप्पा कहो, चाहे दादा कहो। इन्हें का कह रहे हो? हमें बप्पा कह रहा है। अच्छा, अच्छा। हाँ। चलो ठीक। सही है। अब वो हमारे एकलौता लड़का हो जाए तो का कर जाए, कार्यक्रम आगे बढ़ाई लिखा पढ़ी वाला। बिल्कुल, बिल्कुल, निश्चिंत रहो बिलानदास। मोबाइल निकालो। हाँ, निकारी। ओका अपन ऑनलाइन करो लिखा पढ़ी। रिकॉर्ड कर लियो, चार आदमी के सामने वीडियो बना लियो और ले जाओ। तो भैया, तार नमो बिगाड़ू है ना? हमार नमा बिगाड़ू है। रुक जाओ, हम पूछे तो तू काहे चुप रहा फुफ्फा, तू काहे लबर लबर बोलत, हम ना जान पाई। सन पाता है ना। चल बिगाड़ू है गए। हाँ। बप्पा तो मरा हुई है। बप्पा मरा है। तो उनसे कोनो मतलब ना है। हाँ। लड़कवा के का नाव है? गोबरे। गोबरे। तो बिगाड़ू, गोबरे तीन नंबर के हो गए। हाँ, ओकरे अम्मा के नाव लईपरा। लईपरा। तीसरा नंबर बिलान दास, तहार तो नौवा जनते है ना? हाँ। बिलान दास। तोहरे आगे पीछे केहू ना है। अब काहे ना आगे पीछे है? अब लड़का करो। अरे तो का करत है ना? अबही करी बाटे, अबही तो मौके में ना है ना, अब हुए वाले हैं। लिखो, लिखो का। अब ओकरे नीचे आगे सनाप आएगे, बिलान दास के सनाप गोबरे। गोबरे। हाँ। यानी इनके बप्पा सनाप हुए हुए। हुए हुए। बिलान दास, हाँ, हाँ। तोहार नाम दी थे रजिस्टर से काट। बिलान दास सनाप गोबरे। लिखा है प्रधान, समझ नहीं पावत है सही से। जैसे कुछ हम अंगूठा छाप हन, तो गवाही में यहाँ गवाही यार, एक जने पटीदार हमरे फुफ्फा। भैया, अपन नाव बताइए। चैतू। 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 चिरौजी। यह लियो चिरौंजी और प्रधान भड़ुआ लिखाई दियो। चुप! भाड़ुआ। सही नाम लिखा बे कि नाही हो। अच्छा, हम जाने वो है लिखा पढ़ी में। चलो, चैतू गवाही होइ गया, चिरौंजी गवाही होइ गया, एक हम खुद अपना होइ गए। हाँ, हाँ, हाँ। अब भैया, तू अपन एक ठो मोबाइल नंबर लिख दो एम्मा। हेलो। तू टाइप कर दियो। आपन लिख दियो। अब दोनों जने ऐसे हाथ आगे बढ़ाओ, तू ऐसे बढ़ाओ, पर रखो। शपथ लिए के? हाँ, अब पर रखो। अब कहो, मैं दिल से हाँ। मैं दिल से शपथ लेता हूँ। शपथ लेता हूँ। कि आज से आज से 3 बजकर 3 मिनट से 3 बजकर 3 मिनट से मैं अपना लड़का मैं अपना लड़का गोबरे को गोबरे को बिलान दास के बिलान दास के हवाले हवाले पुत्र के रूप में पुत्र के रूप में दान करता हूँ। दान करता हूँ। शाबाश, शाबाश, शाबाश। प्रधान जी। भैया, ए, तू फोटो सबसे खींच लेंगे इसके तो। सेल्फी लेंगे। हाँ, हथवा हम पकड़े रही। हाँ, हथवा ये अपन हथवा पकड़ के हमरे हथवा में दियो। हाँ, हाँ। ऐसे दियो, जैसे गठबंधनवा हुआ था। हाँ। गवाहियो। हाँ, सब प्रधान जी, आप पोज मारो। हाँ। लियो, हो गया। बस भैया, अब तोहार काम कंप्लीट हो गया। एकर जौन कागज है, हाँ, हम निकाल के वकील के, उनके जज साहब के मोहर लगवा के, साइन करवा के तोका दे देबे। ठीक, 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 ठीक। ठीक है बाबू। अब यही लागे बिल्कुल, बप्पा कहवाए दो, देखी कहा थे बप्पा कि ना। गोबरे बप्पा कहा। डैड, हम डैड कहब ना। बप्पा कहाओ। अच्छा, बप्पा। हाँ। बप्पा। फिर कहा बप्पा। बप्पा। तीन चक्कर कहा बप्पा। अब तीन चक्कर ना, हम कहते ले जाओ पूरा दिन और रतिया बप्पा बप्पा कहाओ बाबू। अब चलो, नीक काम चला जात है। अब ले जाइत है हम लड़का का, और जैसे मिले भेटाए खोई, तो अपन आए जाओ, आए मिल भेटाए ली, ओकर ना रोक टोक है। जैसे मुँह तो लगबे मुँह तो लगबे तो तोहार इच्छा। नहीं, अगर तोहार इच्छा होई तो हमें मिले देबो, हाँ। नहीं लड़का तोहार हमें ना मिले तो हम थोड़ी मिल पाइबे। मिले जुले करती कौनो रोक टोक ना रही, आधी रात पछलहर आए के मिल जाए सकत। अरे अब हम इनसे ज्यादा तुहैं माने लागे ना, अब ऐसे जब से शपथिया ले ले। और का, तब और का। अब चल बेटा। चलो। गोबरे। हाँ बप्पा। ध्यान ना रखेव बात लाला। आओ। ना भाई। बहुत उतारे रहो। भाई, मेरे कुछ ना हुए भाई। हाँ, धोखा अगर भवा, हाँ। तभी जान लिहो। समझाई दो, जैसे कि हाँ। बाप होई तो कहाँ मनी हो, यह मतलब। हाँ। माने हम अब चलो, इतना बप्पा। चलो, हाँ, चलो, जौन कहिया, जौन किहाओ। हाँ। बेटा, हाँ, बप्पा। यह हुए घर। हाँ। हाँ, अब तू 50 बीघा का जोतार होइ गयो। हाँ। हाँ, इकलौता लड़का हमार हो। तब और का? तहार बियाह होई, चौपहिया लेबे, हर चीज करब। लेकिन अब देखो, अम्मा, अम्मा कहूँ ना लिहाओ ना, तो हम उन्हें कहा वो हम ना आए। ना ही हम दूसरे मेहरारू लेके ना आइबे अब। अब कौन काम है? अब देखो। तहार चेहरा हम देख देख के जिंदगी काट डारब बेटा। हाँ। तब और का? तब ठीक है, तो अम्मा खातिर जाओ, कुछ लिहाओ खाए का। अच्छा, जा, जा लेके आई थे चौराहा से, का खाबी? बिरयानी लिहाओ। अच्छा, अच्छा, वेज बिरयानी की वैसा है, नॉन वेज? Veg, veg. अच्छा, मतलब शाकाहारी हो? ये वेज वो महावत है? हाँ, नॉन वेज मतलब वो हुआ था मांसाहारी, वेज मतलब शाकाहारी। ना तो मैं नॉन वेज चाहिए। हाँ, तबियत हम सब जानते हो गरीब दुखिया अरे, हम लेके आई थे, अतरा बड़ा बड़ा भदेलम कुल बनावत थी, हाँ। तौल के दिए थी। तो हम चले थे वल्ली थरू में। ठीक है, जाओ लो। हाँ। हाँ। भैया जय राम। जय राम, जय राम। कहाँ रहे हो? अरे, जैसे 2 महीना बीत गए, हाँ। तो हम कहन चली तई में लड़का अच्छा भेटा आई। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा। एक तो बिना बताए पकाया, बड़का लड़का पकाया। यह पकाया हुआ है? हाँ। अरे, तो वही टाइम पर दिखायो ना, यही का ले ली थी, ज्यादा ठीक लागत है। अब वो तनी बड़ा है बिलान दास। हाँ। तो अब जैसे देश परदेश चला जाई, कुछ कमाई तो हमरे लोग के कुछ सहारा हो जाई। वो तो बात सही है। वो सारा भाई खा रहा है, मिली मिली है, कुल लंचक पंचक घूम टहर रहा, तो ओका दे देबो ना, ये भारी पड़ा। भैया, हमरे ना दिखात है। भैया, वो कचाहिन कह रहा कि एसी लगवाई दियो। एसी? हाँ, घर में वल्ला सोवत है। गोहरा हाँ, गोहरा भाई। गोबरे भैया, ओ गोबरे बेटा, आओ यहाँ ते तहार पहले वाले बप्पा आए हैं। आवत हुई। बहुत मुँह लागे, बहुत नाजो से पाले रहे का सारे का। नहीं, हाँ। नहीं, चलो ठीक है, वो तो तमाम तो मुँह दूध खरीद खरीद के आए रहे। यहाँ आएगा, आएगा। और भैया गोबरे? गोड़ छो, गोड़ छो। पहले खुश रहो बच्चा, जब से आए हैं, ना दिनों रात बैठा के संस्कारे दीत है। हाँ। हाँ, कि बड़ा छोट के कौन में और तब करा जात। कैसा आयो? आए, पकई भेटाए आए। अरे, तू तो बहुत झुरान जात हो। अरे भैया, पाए लागी। आशीर्वाद है, बड़ा रहो। तू तो झुरान जात हो। असल में एसी में वल्ला थे, खात है, फिर हग आवत है, बाथरूम बनवा देन किनरवा। कहूँ की करते ही ना, निकल ही ना दी हमारे मुँह की। देखो, पप्पा को रहा तो है ना? हाँ। तब? वो आदतिया छोड़ो कि ना? कवन आदत हो? यही तू झुरान जात। कब्बे ना भरताला हाथ हिलावत रहा। अच्छा, अच्छा। हाँ। ये बात रहा ना, एक जैसे बेटा ऐसे, ना ऐसे, ऐसे हरदम करा कर रहे हैं। नहीं, नहीं बेटा, तब ये सब काम ना करो। हाथ हिलावे वाला बहुत बेकार काम होते, दुबराए ना आधा हो जाबो। नहीं तो अब कहाँ हिलाई थे, देखते हो तू। हाँ, अब तो ना हिलावत। तब? खाओ पियो सुखमा हो गयो। अरे, हम बढ़िया, बढ़िया, बढ़िया कुल खाई थे। अपन यह साल दो साल बीते बिलान दास, शादी कर दियो, पतवा ले आओ। हाँ, वो तो लेबे करबे। और पेल के बाप पूत मजा मारो। वाह, देखो जो तिन्ने निर्बंस कहा बंद। हाँ। हाँ, अभी पूछे थे लड़को बियाह करबो कि नाहीं करबो। कोई कहा जब से? चौपहिया दिए तैयार है भाई। अरे चौपहिया का हो, और कुछ पाए सकत हो बाबू? 50 बीघा, 40 बीघा के माने रखा थे खेतवा। चौपहिया अपने मुँह मांगा कहिनी, चाहे स्कॉर्पियो ले लियो, चाहे थार ले लियो। हाँ। ओकरे बाद नगद और सोने के सीकट, अंगूठी, ये सब पूरा। अच्छा, अच्छा, नहीं, नहीं, बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है। जैसे अब एक चीज है, ईमानदार हम बहुत हन। हाँ। तब लड़कवा से जाओ, जैसे अलगे होके पूछ लेव, नहीं कहे समनवा मार पीट के बैठा, जैसे कोनो दुखमा नाहीं राखे हैं। नहीं होगा तो पूछब हम। हाँ। वही खातिर आए हैं। वही कही थे ना। हाँ। तब बाबू रे, हैं? आओ चली तई दुई बात बतवा ली। जा बतवा ले भैया। चलो आओ। चलो। कही तू चला जाओ। जाओ। गोबरे। हाँ पप्पा। जैसे कौनो तकलीफ तो ना है बच्चा? अरे तकलीफ की, अब हम मनाई थे सबसे कि ऐसे सबका बाप मिले, सब लड़कन का। हाँ। इतना सुखी महन की का बताई। खाए पिए कौनो दिक्कत तो ना है? कौनो ना, जवन कहा एक जबान में तुरंत मिले था, चाहे जितना महंगा रहा। अब खेते में गन्ना गोड़े तो नहीं जाए रहते हो? हाँ, सारे गन्ना गोड़े जाई लड़का हमार मने। अतना ना, हम हुआ जैसे गोड़ा रहे तो वहाँ देखो, पहले अपन कुछ हमार ना। मिलाओ, पहले हम तोहसे काला रहन कि ना? अरे जैसे सुन सारे, जैसे घूमे में कहूँ जात ही चर चौराहा पर, हाँ। तो कैसे जात हो? साइकिले से मने बढ़िया। साइकिल खती हम पठाना हरामी साले। गाड़ी कह दियो, गाड़ी लियो नमा हम मैं। जो नौकी स्प्लेंडर वाली करी। तब हम सोचबे नाहीं करेन अभी तक। हाँ, तो मने कहबो जुरतई दे हैं, खरीद के रुपया बैलेंस के यहाँ है, 50 बीघा खेत है सार। हाँ। हाँ, मने ना उबरा था हमार तू। तब करकच करी? करकच करो, कह दियो बप्पा लइके दियो ना, हम ना ही हमारे साइकिल चल तो दुई टाइम खाना ना खाए। यक्के टाइम ना खाई, मर जाई यहाँ बनाए। हम तो का सोचबे नाहीं करेन कि सोचो, जल्दी करो। हाँ। हाँ, हम यही मारे आए ना बेटाए। हाँ। हाँ। तब बस जान लियो, फिट है, 2 दिन में मोटरसाइकिल मोहारे अब। हाँ, हम आवा करब फिर। हाँ। हाँ, पहले गाड़ी लियो तो बताई। हाँ। हाँ। ठीक, ठीक। चलो। अरे, तो हम जौन करकच करी थे, बरतिया से देखो। बस, बस, बस। भैया पकई, बैठो। बतवाया बाबू? हाँ, बिलांदा सब ठीक ठाक है बाबू। तकलीफ? कुछ नहीं, बिल्कुल ठीक है। हाँ। हाँ, वो हम जाए था घरे, थोड़ा डियर है ना, अच्छा, काम है घरा। हाँ, पड़ी वो हमार गरम रहते हैं, भैंसा वाला लाई। अरे भैंसा आज के जमाने में डॉक्टर बुलाए तो सीमन नहीं, डॉक्टर वाला हमें नहीं विश्वास पे था, चार छह छह दिया था ना, तो विश्वास हो जाता, बड़ा बढ़िया भी आती। गर्मी लगता है हमको, एसी में जा रहा हूँ। जाओ बेटा, जाओ, जाओ। थोड़ा जैसे हिंदी का बताई थे ना, नहीं, नहीं, पढ़ी लिखी तब हिंदी बोली। हाँ, जैसे चौपहिया मिलत है जब, तो हाँ। लड़कियों तो वैसे रही। या मतलब। तब सिखाई थे कि जैसे शहर खती बोल। नहीं, नहीं, बहुत बढ़िया भैया। हाँ। हाँ, बहुत नीक है। तब लड़का, तब जाओ। नहीं, नहीं, पड़ी वाला सब एक गार है। सही बात। हाँ। अरे, एक दो पकाया का? पकाया नाई से मार पाई बाबू, होका छाने परी चारों गोड़वा। हाँ, तब बे काम होई नहीं, ना होई पाई। तो अब एक एक गिलास हो जाए। नहीं, नहीं, कुछ नहीं। हाँ, गरीब मने याद लाग गई, कहाँ हम पाई दारू सारू। अरे, मने तब हम ना आया। नहीं, नहीं ठिकात है। वो कहो बाद में कि एक ठो लड़का तू दिहो तो ओकरे बदला में रोज दारू शराब पियत हो, वो हमें नहीं निक लागत है। ईमानदार मनई है, हम बेइज्जत ना होबे। चलो ठीक है। हाँ, जय राम। जय राम। यह देखो सारे कहिया कि तीन साइकिल जब से आवा है तूर डारिस, लेकिन चलो तूरे दियो, का करे, अरे लड़का हो इकलौता है, तूर दी तब का है। ला एक ठो अम्मा महकी बनवाई ली और अपना चलाई बझा झक हो, देखो ताला मारे है, बताओ। अब हुआ तब चाबी दे दिया, पता नहीं कहाँ चला गवा, कौन मेरे का हम लेके जाई। बप्पा, ये का करत हो? अरे, यह साइकिलिया जौन लाए लाए के धरे हो, हाँ। तो सोचत रहन कि ले जाए, एक ठो बनवाए लाई, चलाई, नौकी तू चलाओ, पुरनका हम चलाई। हम अब ना चलाइबे का कुल। वाह। तब का चलाई? आई तम तलवा मारे हैं जान के। हाँ। वहाँ कुल हमार दोस्त साइकिल, वैसे मोटरसाइकिल से घूमत है, हम साइकिल से घूमी नीक लागत है। अरे बेटा, मोटरसाइकिल में ना बाजो, इकलौता हो, गोड़ हाथ टूट जाए बे तब। हम चलाए ली था बहुत दिन से। नाही, नाही ठिकाई, हम तोहरे अके बप्पा से बताई दिया पे, तब मारा जा। तो जाओ बताई दो, हम खनवे ना खा पाते ना। अरे ना, ये हमें ना करो ना बेटा। हमें चाहे तो चाहे, हम कुछ ना जानी बस। तो साइकिल तू का करबो, हम ना जान पाई था। अब हम भाग जाब, अब छोड़ के घरे हम जाई तो अपने दोस्त का बुलाओ, हिला के। नहीं, नहीं, नहीं बेटा, ऐसन काम ना करो। कौन मोटरसाइकिल लेबो? ओ, अपाची। अपाची लेबो? हाँ। तब कहूँ चटाए ना जाओ भैया। तो वो देवाई दो हलुक की, वो डिलक्सवा, करिक हाँ, डिलक्स ले लो, वो हलुक रही, हलुक देही कहे हो। हाँ। और बढ़िया से चलाओ। ले दी था भैया, ये इतना आई रिसियावा जात है। ठीक है? हाँ, तब ठीक है, लेकिन काले रंग के चाहिए बप्पा मियर। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। तू जाओ घरे, अब हम लेके आई था। हाँ, ठीक है। ठीक। लाई दी हो मोटरसाइकिल में कौन बात है, लड़का कह दी त जबान नाई काटब अब। गोबरा, कहाँ ही रे? यह ले तहिका कहती डिलक्सवा। यह देखो, ठीक ही है तो कहो रहा। हाँ बप्पा। देख लियो। इतना बढ़िया है तो। अरे तुरंत गयन है, वही मुश्किल से ना। रहे दो बेटा, ना तो भुंफवा ले, थोड़ा भुंफवा ले। अरे पैसा लाग है, ये में ना काम करो, अब इसे बहाई दी तब। हाँ। असल में यहाँ दहेज में एक जने पाए रहे, तेल डलावे के पैसा नाहीं रहा। हाँ। तो ले आए ना भाई, मुश्किल से 500 मीटर चली ही, किलोमीटर। तो भाई ताजिन तो ही बस हम ऐसे चाहते रहा। हाँ, तो अब पियल के चलाओ। हाँ। हाँ। अब फुल करवा टंकिया? टंकी उंकी पूरा फुल है, लेकिन जैसे ही तेज ना लेके जाओ, ना कहूँ गिर जाओ, मर जाओ, तो बोरम भर के तुम्हें लावे के पड़े भैया, नहीं हम जहर खाए के मर जाबे। तोहरे प्यार के मोहब्बत में हम बहुत ज्यादा फंस चुके हैं। नहीं, नहीं, रो ना, रो ना, ये मेरे काम ना ठीक परत है, रो ना, इमोशनल ना हो। और ना हुआ तो अपने बप्पा के लगा कह दो, उन्हों के महान हो। हाँ। आवे गड़ियो देख जाए। हाँ। और तुहूँ से मिल जाए, काफी दिन होई गवा। बस, बस, और का? हाँ, तो हम जाए थे घर में खाना खा ली, तो फोन करके बताई। ठीक, हम बतवा। मिलान दास भाई। अरे बाबू, कहाँ रहे हो? अरे लड़का फोन किहा रहा। अच्छा, अच्छा, हम ही कहे मोटरसाइकिल लायन है। हाँ। तो आओ देख जाओ। अच्छा। और भेटाए जाओ। हाँ। हाँ, तो वही खातिर चला आए ना। नहीं, नहीं, ठीक किहो, जैसे अटका रहा। हाँ। कुल हमरे गौवा के आरी पड़ोस लड़के तमाम। हाँ। मोटरसाइकिल से जात हे। हाँ। तो वही दिन जौन है अटक गए, रोवे लाग। हाँ। हमहू इमोशनल होइ गए, कहिस कि जाए भाग जाबे। नहीं, नहीं, खाना नहीं खाओ। तो हम कहें जैसे लेके दई दी, चलावे अपन डिलक्स ले आए ना, ठीक है? बढ़िया है, बढ़िया। हल्लुक गाड़ी है, गाड़ी ही। और चाहे जहाँ अपन पन्न पन्न नचाई, हाँ, लेके जाई। गिरे पर एक डर नहीं। बस ये हो अब कहूँ गरु ले जो उलट पुलट चटाए जाए, समझा दिया ना कि जैसे ट्रक जब आई 10 टायरा, 12 टायरा, 18 टायरा, तो वैसे भैया दूर रहे, उतर जाओ, पैदल लेके चला जाओ। हाँ, यह मतलब। लेकिन कल ही ओरहन मिल गवा। हाँ। कहाँ रहे हो? पहले बप्पा। खुश रहो, खुश रहो बच्चा। और बढ़िया हाल चाल? देखो ना, वह दे देखो क्या? हाँ, हाँ, देखा। कलर बेटा, काला है, पसंद है। हाँ। हिसाब से चलावा करो। काल जौन है स्कूल के छुट्टी भई रहा। हाँ। हाँ? हाँ। ये वही में की चार राउंड मारी भीड़ी में की बिटियन का ताकत, ताकत। तब जैसे आए जिन्हें हमें बताए दिन मुंशी साहब, तो नहीं ठीक परत है ना, अब रिसिया जाते अभी हैं। हमार गलती ना झांट झांट भरे बात की। हमार मोछ छोड़इबो? नहीं। आय? नहीं। कहो तो छुड़वा ली हम पहले। नहीं। अभी हमें तब कहाँ चक पंचक काम करत? अरे वो चला गए रहा, पहला पहला दिन नवा गाड़ी पाए रहा तब। ना जाओ भैया, नहीं जाए घरे बिटिया बताए दे हैं। हाँ। तब उनका बाप महतारी दुअब के मरी है रास्ता पे। अरे न चलाऊ हुए तो कहो कह दी सदिया, हाँ, रुका रहो साल 6 महीना। नवंबर में। शादी के दे हैं बिलांदाज। और चौपहिया पाए जाबो। हाँ। और अपन फार्म से बाप पूत घूमो। हाँ, बाप पूत का करबे, हम चौपहिया सोपहिया में बैठा। हाँ। चौपहिया पावे और दोनों जने अपन दोनों परानी बैठ के अपने एसी में घूमे। हाँ, वो ठीक है। खर्चा हम देते हैं। मनाली बस, बस, बस। मनाली। अब जैसा पढ़े लिखे हैं, पढ़े लिखे। अरे वो मनाली जाए, चाहे मनाला कुल जान गए। चाहे जहाँ जाए। हाँ। अरे 50 बीघा खेत है, 20 लाख बैलेंस है खाता में, कवन टेंशन है भाई? कौनो बात चाहे जहाँ जाए। 20 ना पापा, 22, 2 लाख वही दिन दो ना। अरे, ओ नो! हम कहते कमाए धरे हैं भैया, कामे आई तोहरे सबके। अब हम पूरा, पूरा जानी थे, जहाँ से पैसा आवत है, 10 रुपया अगर आवत है, तो हमें बतावत। सुनो गोबरे, हाँ। एक काम रहा हमारे यहाँ तनी भर। हाँ। जैसे वो ओकरे पकाया के हाँ। किडनिया में तनी भर गड़बड़ी हुई गए है। अरे? हाँ। काम भैया का? अरे तनी भर उ अंचक पंचक खात दिन आए, एको जबान नाहीं बताए हो। नाहीं तो हम सोचन कि हम झेल ले कोनो मेर के। हाँ। अपनाए। हाँ। ना बात से लेके हम दर दवाई कराइबे। हाँ। मगर ओकरे मौसियों से कहन, फुफ्फो से कहन, हाँ। ओकरे मामो से कहन, हाँ। सब जवाब दे दी। तब जैसे 10 लाख तो तू हमें भूल गए रहा। नहीं तो हम ईमानदार मनई, हम तू से ना लेबे, हम बिलांदा तो हम लड़का होई तो हम ना दे सकित है। हम ना लेब भाई। बप्पा। बिलांदा समझ जबरदस्ती दिया, हम ना लेबे। ए कहा कि लड़के के बदले में रुपया लिया था तू। ऐसा बात ना है बाबू, मने ई बताओ, तू लड़का हमें दान दे दियो, आज का तू बाझ गयो, कौ लड़का तहारू करा है? अरे वो लड़के तो मानब हम। ना, हम खेत बेचब, हम आपन खेत बेच के नहीं बाबू, और लड़के के दवाई कराए। तो तुहे नहीं हम पैसा नहीं लिया। बप्पा, इतना ईमानदारी नहीं ठीक हुआ था। नहीं बाबू, तू टेंशन ना ले, जब हम जान लो, लड़का इनका दिया था ना। हाँ, जैसा हम देत है तुहे, मान लियो। हाँ। हाँ, तू 10 लाख रुपया ले लियो, नहीं 12 लागी, नहीं 20 लागी। हॉस्पिटल में जाके बतायो हम जितना लागत है। हाँ। जितना लागी हम कुल देख ले भाई, मने हो देखो वो ठीक है कि 20 लाख रुपया, तब 4 बीघा के दाम ना है बुढ़चोदी। खेतवा तो ही लिखा लियो हमार। फिर वह बतिया करत हो यार, शर्मिंदा करत हो हम्मे तू। इतना व्यवहार तो तहार हम खेतवा लिखा का कर भाई? तब जैसे हमार पकाया ठीक हो जाई, हाँ। और पकाया कमाई, हाँ। तो हम पैसा आनस पाई तक चुका देब भाई। नहीं चाहिए। हमें नहीं तो हम नहीं लेब। हम नहीं लेब गोबरे 1 रुपया। हाँ, चलो, अच्छा, चलो, ठीक है, दे दियो बाबू। टाइम I तब, हाँ। दे दियो, ठीक है। हम पूरा पैसा दियब तुम्हें। ठीक है, ठीक है। हाँ। हाँ। कितना, जैसे कितना चाहिए? अब जैसे मौके पर 10 लाख रुपया चाही, हाँ। और फिर ले जा भर्ती करइबे हुआँ लखनऊ, हाँ। तब फिर जस काम लागी जस बताई। का पूछत ही रे, तू जाओ निश्चिंत है, कम है ना? हाँ। हाँ, तू जाओ, जौन होई देखा। 3 लाख लेके आओ खतवा मा के, 7 लाख खाता नंबरवा दे दो, गोबरे पढ़े लिखे हो हमार वाला, वही ट्रांसफर कर दे। ऐसा है? हाँ। वो कहीं कह दो, व्हाट्सएप पे इनके भेज दे, हम जाके बैंक में लगा दे। बस, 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 हाँ। बस, चलो बप्पा, तब ना? हाँ। ओ, जाओ दोनों जने मोटरसाइकिल देख लियो। हाँ, हाँ, हम तो पप्पा भुलाए गए, देखा, चलो आओ। आओ, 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 आओ। या है वो पप्पा, देखो। अरे होका का देखी गोबरे, जौन काम करे के, जौन काम के बात करो, गाड़ी घोड़ा तो फिट है, तोहरे नौवा है ना? हाँ। हाँ, बस ठीक है। माने हम चूतिया दिखाई थे तुम्हें? चूतिया नाई। हाँ। गाड़ी लिहो, हाँ। एक जबान कहो ले दिहिन। हाँ। अब खेतवा कह दियो, बप्पा चलो हमरे नाम में लिख दियो। जैसे भाई जल्दी तो नाहीं होत है। जल्दी करो। हाँ। हाँ, बस 2-4 रोज के अंदर लिखाओ। हाँ। हाँ। हाँ, नाहीं तो कहूँ धोखा हो जाए। और जैसे 10 लखवा तो भेजे दिया था। हाँ। और कितना है? 22 है? 22, 22। तो वो 12 भेजवा दिहो। हाँ। 22 का बाईसो, हाँ। हमरे खाता में हो जाए। हाँ। हाँ। बस, ई काम तोहार है। हाँ। और अगर तनिक भर दोगलईबन साबित भय गोबरे, हाँ। तो एक बात जान लिहो, कितना हरामी है, जानते हो? तो तुम जानते हैं। हाँ, भूलेउ ना तब। तोरे तना हरामी आज तक कहूँ पैदे नाहीं भई। जाए थे, गोड़ पकड़ो। खुश रहो। जाओ तू, काल खुशखबरी मिली तुम्हें। हाँ। अब भैया कुल मामला फिट है, अब कौनो सारे नाहीं निर्बंस कहा थे, हमार मामला सब चौकस होई गवा, अब कौनो दिक्कत नाहीं है। का भे बेटा? कुछो नाहीं। अरे, कौनो चीज चाही? पैसा कौड़ी या कौनो का भवा आखिर हम ना जान। पैसा कौड़ी ना चाहिए, वहीं कुल बतुआत है बहुत बुरा बुरा। के बतुआत है काव? पट्टीदरवे कुल। काव कह रहे? कि तुहैं मरवाए के उन्हें खेतवा तो पूरा नामे कइ लेब अपने। हम्मे मरवाए ले ले खेतवा? हाँ। अरे, ऐसा आसान बात है? अब पप्पा यार, जब तुहैं मार दिया तो वैसे ना चला जाई, हमरे नामे कुछ है, पूरा उन्हीं सबके नामे हो जाई ना। नाहीं बेटा, नाहीं मार पइहैं, ओका कुल बहकाऊ ना तू। हमें बहकाऊ, कागज पत्तर में कुछ लिखा है कि तहार बेटा हुए एकदम करेक्ट? नाहीं हो बेटा, तो उ तो मिलबे करी तुहैं, लेकिन जब हमें मार देहैं, हाँ। तब वही सब पाई जइहैं। तब? लेकिन मार कहाँ पइहैं, मेन बतिया ई तो है। माने वही कुल अतना जबर जबर है, कौनो भरोसा है, चार चार तहार का मतलब बा? हमार मतलब बा कि जैसे हमरे नामे कह दो, धोखा ना होए काल का, खेतवा और घरा। नाहीं, नामे अबही नाहीं करबे। तुहैं नाहीं भरोसा है ना? नहीं, भरोसा तो है ही है, फुल भरोसा है, लेकिन का करे नामे अबही करी? भाई तू छोटा हो। छोटा है तो छोटे से कौन मतलब? तू चाहत हो कि हम अनाथ हो जाई, मारा पीटा जाई इधर उधर? अब जैसे तुहैं मार दिए कौनो मेर, तो हमार कन्ना का होई, का नाहीं सोचत हो तू? वो तो बात सही है। तब? अच्छा, रुका रहो, 1 मिनट रुको, प्रधान जी का बुलाई ली। बुलाओ। हेलो, हाँ प्रधान, हे ते खेतवा लगा हमरे चला, उ तो थोड़ा काम रहा। हाँ, हाँ, यही, ठीक, ठीक, आओ, आओ, आवत ही। जैसे पंच प्रधान से समझ लिया जात है बेटा, अबहीं तू लड़क पिल्ली हो, नाहीं जान पावत। अच्छा ठीक, हम लड़क पिल्ली हैं, समझ लियो, लेकिन अब्बे देखो, अब्बे काव कहिहैं प्रधानो जी, अगर वो दिमागदार होइहैं तो। का भवा बिलान दास भाई, इतना अर्जेंट में काहे बुलाई लिहो? प्रधान जी, मामला ई है, का बेटवा मामला? हमार गए रहा चौराहे। अच्छा। दुइ चार जने बतुआई दिहिन कि जैसे तोहरे बप्पा का मरुआई के पट्टीदरवे सारे, ये पट्टीदरवा उहे जो वही दिना गई रहा, उ बहुत जलत है, ऊपरे ऊपर से सिर्फ है। पटीदार के एकर हित होत है, पहले का बताओ ई हमें। कहिस कि मार देबे, ऑटोमेटिक धना हम पाई जाब, ये लौड़े मिल जाई। भाई, एक बात, वास्तव में अब सही मूछ के अब हम तुही के मरवाई दी, तो पूरा धन तहार पटीदरवे पाई जइहैं। हाँ, सारे कौन अब ई कुल भरोसा है। तब यही तहार सगे औलाद तो हुए ना कि इनके ना होई जाई। मुकदमा ही कह दे भाई, तो बाँच जाई लड़का हमार। बाँच जाई न, बेरोजगार होई जाई, हरदम मारा मारा घूमी यार बाहर। तभी कह रहा कि प्रधान जैसे जी खेतवा हमरे नाव कह दियो, तो जैसे सोचन विचारन ठीक परी प्रधान। अब देखो बिलान दास, हम ई बताई, एमा खिस्सा बुझे वाला कहानी नाई है। हाँ। कहानी साफ साफ लिख के आवत है ई कि मतलब जैसे अब उ तहार लड़का होइगो का तू गोद ले लिहो, अब सुख दुख में उहे तोहरे कामे आई। तो सोचो विचारो ना, उ तहार हुए लड़का, ओकरे कह दियो नाव। बस। हाँ। अब हम प्रधान जी तू पाई जाओ छुट्टी, तोका केउ बाई देबे मरवाई दो, कम से कम लड़कवा तहार धना के मालिक तो रही। चलो ठीक है हो प्रधान, जब तू कहे अगर, हाँ। तब कह दिया। कह दियो, सोचो विचारो ना। फोन आता, फोन, हाँ, पप्पा। ये कर फोन हुआ। हेलो। हेलो। हाँ बप्पा। अरे भैया, गोबरे पोकया मर जाई, अब नाई बची। हाँ? अरे नाही, का भवा? 12 लाख रुपया तो चल दे भेजवाओ, 14 लाख और लागत है, 2 लाख मौसिया तोहरे कहे हन। हाँ। हाँ, कह दे वो 12 लाख भेज दे, चट दे भैया। तो 12 चाहिए? हाँ। करवाओ का? तब जैसे बैनमवा तोहरे नौवा करबे तो हम तो पैसवा लागी। तब वही तो हैया 10 ना। अरे तो फिक्स करवाए हैं, तू ही तो पैबो बाद में, फिक्स या तूरे परी। तो तूर दियो। अरे भैया, जिंदगी अब मौत के सवाल, प्रधान, तूर दो यार बाबू, प्रधान जी, ये कुछ कौनो बतिया ना समझत है। अच्छा ठीक है, हेलो। हेलो। अरे जल्दी करो बाबू, नाहीं तब 1 घंटा का मौका और है बस। अच्छा, नाहीं, नाहीं, तू रुको 1 मिनट ना। हाँ। हाँ, हम गोबरा का भेजित है। हाँ। और भेज के, और जोरे तोहरे पर हम ट्रांसफर करवाइ दीत है अपना जाए के। जल्दी करो, जल्दी करो बाबू। हाँ, ओकरे बाद हमें कुछ काम और है, वहीं जाब तब आइब तब तोहें बतइबे, लेकिन ओका दवाई कराए ठीक ठाक लेके लौटे हो। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक, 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 ठीक। ठीक बाबू। असल में ऐसा है प्रधान जी, हाँ, हाँ। पहला नंबर तू जाओ बैंक के पहुँचो, हाँ। कुल पूरा फिट करो, हम आइत है और ट्रांसफर करो का। अब वैसे ट्रांसफर करके वैसे रवाना हो लिया जाए। कहाँ? हुआँ, कचहरी। वैसे लिख आओ ना, कचहरी। का करे है? हाँ। दुइ चक्कर जाबो, भाड़ा किराया लागी, वैसे जाओ, वैसे काम हो जाए। बस। चलो, वो ठीक है। हाँ। वहाँ ट्रांसफर करिए, भाई, टाइमियो है, 11 बजे तक। अरे, हो जाए, कुल हो जाए। ट्रांसफर ऐसे हम कहते कह दियो, जब वो अपन लड़का तोका दान में दे दी, तो 12 लाख दिए में कोनो उ नाय है। तब प्रधान जी, नहीं, नहीं, चलो, फटाक से। चलो प्रधान, हाँ, हाँ, चलो। पोकई, जुरते मारे तो हत्था है। तनी भर मुरौवत नाई है। हाँ। ई घर जान ले आपन होइ गया आज से। अरे अब आपन तो हाँ। और ई छगड़ी मुर्गी सब काट खाइ लियो। ई का हो? ठिकाए के पोकया? अरे भाई, देखो, रुपया में बहुत दम होत है भाई, गोबरा। हम भी मारे कब रहे हैं? आय? हम भी मारे कब रहे हैं? ई का कहत है, गोबर देखी। का भय रहा पकेट में? का भय रहा? हाँ। फोनवा मिलायो, कहो कि जौन है, किडनिया खराब है, पैसवा दिहन 22 लाख रुपया, तब कहतो का भय रहा? तोहरे सस का बिगाड़ू बनावत बिगाड़त है। रोज एक बिलानदास बनावत है, एक बिलानदास पैदा करत है। जान पायो? बकचोद कवन मेर बतुआत है, देखा भाग जा, पेल देब, जुरते मर जाबो। बकचोद के हो तो हम मने हो देखो। अरे सारे, हथो हटाओ, हथो हटाओ। हटाओ, सारे। सारे। मार देब, गिर जाबे। चल, गोबरा यहाँ रहा। अरे तोहरे सार लोग यही मेरे, हमरे साथे करो, बैनामा लिखा लीज खेती 22 लाख तू ले लो, हम कहाँ जाई अब? जबान बहुत साफ निकारो और फरत जबान निकारो, सारे फरे लगे मारे बैठू खोपड़ाई फट जाए, जुरते मर जाबो साले। तू यही पाए हम्मे मिले रहा भाई। का मिले ना? तब का? तब का? बहुत तो पहले का विचार रहा हमारे साथ। वो सब हमरे सबके जाल रहा, तू ना आए समझ पाए। तो एक काम करो। हाँ। आओ चलो हमारे को वापस कर दियो तो खेतवा। लाओ, ले ले। ये बताओ साले, हम गरीब पैदा भएन, हाँ? हाँ। तो जब गेम ना खेला तो अमीर कैसे हुआ? अरे तो एहमे ना क्यों साथे करे के चाही भाई? का कैसा था? निर्बंस रणुआ। तू जेके करबो का हियाँ? हम कोनो ये में बताओ तो शादी तो नाहीं कर पाओ, तो मेहरारू नाहीं रख पाए, तो हियाँ जेके झाटू करबो? तो तोहरे पहले लिखा है, काहे हमरे साथे एहमे करत हो भाई, ओका दीत ना बादिम। जाबो कि ना जाबो? ना जाओ तो बताओ, स्वागत करी। तो हमार कुछ ना खेतवा ना, तो हमार पैसवा दे दो 22 लाख। एक बार नहीं देबे, मार गोबरा टाक दे सारे। सार यही पाए तुम्हें एसी लगवाए दिहन, हाँ, मोटरसाइकिल लेके दिहन, खेत लिखाए लिहो। जाबे कि ना जाबे सारे, बिलान दसवा? हाँ, जाई थे, हाँ? मोटरसाइकिल लेके। ए, मोटरसाइकिल खड़ा कर, खड़ा कर सारे। तोरे बाप का हो रे मोटरसाइकिल? साले हमरा ना हो। सार कुल तोहरे सब चूतिया बनाए के लाई लिहो, का तो बाप के हुआ है? तब का? जाबे कि ना जाबे रे? हाँ, हाँ, बप्पा, हाँ। हाँ, गोबरा। हाँ। बस, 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 रहा दियो। अब एक काम करो, हाँ। चलो अपने घरे, ना यहीं रहो, हुआँ वाला बेच दी, यहीं रहो अब। हुआँ वाला बेच हाँ। वो कबाड़ है पूरा। चल ताला खोल, हाँ, ऐसे बैठी हम। चलो, ऐसे दिखाई तुम्हें।